के देखा, खाई में जल्दी खोल ले, का घसिया, घसिया बहुत बड़ी बड़ी बाय हो रही है। ई खोल लेते, केहू बा ना है। जल्दी जल्दी खोल ले, केहू बा ना है। अब हाँ केहू आई है ना, फिर हम खोल ना पाउब घास को। बहुत बड़ी बड़ी घास बा, हरियर हरियर। अब भैंस खाए एकदम खुश हो जाए। पता ना कब घास तो रखा बाटे, कि खोलहु ना आउते। ऊ कौन मेहरारू आई गया? ई त मेहरारुआ रोज आवत है, एकदम पगलान बा का? आज इनका मैं मार खिवा दी माई खाते तो बताई। ए देख, आई है रोज पहुंची रहती, रोज इनका नस्का लगा रहा था, आई है। उही सब, जब देखा। अच्छा था, इतना तो घास जाम बाटे है। अब एक लहसुन निराव लायक बाबा, का बताई, का का करी, हाँ, थक जाई थे। माई, हाँ? अपने खेतवा में एक ठे मेहरारू हवे, रोज पहुंची रहत है। अपने खेतवा में? मारे कुल घसिया ना, उर्दिया सुर्दिया कुल छोल लेत है। अरे उतना ही नहीं, हाँ। अलुइया के पेड़ उखाड़ लेत है रे, बहू रे। हाँ। वो सोचा था अलुइया होई गई बा कुल, तब जौन बोए है उहे खान के निकाल लेत है। अच्छा, चल देखी, देखी कहाँ कहाँ। चल देखी कहाँ कहाँ है। हाँ, कुल अब हाथ खा ले, छोलत बड़ी स्पीड, आवा जल्दी से। चल। चल भैया, चल देखी है। आज तो बिगड़ा माई ओका। चल। और आज शंकर आवत छोड़ा गया आज एक बार। और बस पहुंची जाती, भैया, मेरे भैया, भैया, भैया। अरे, भैया, तोरा कौनो लाज डर बा? का भा? हमरे खेतवा में का छोड़ ले आवत? तो घसिया कुल रखाए हो, का करबू? रखाए हमरे भैंस गोरू नाई ना। तोर भैंस गोरू कहीं छोड़ के साफ करना है। हम साफ करी ना साफ करी है, तो तोहसे का मतलब हमरे खेते में आके? आ देख, हिया मरचो पेड़वा के भर लिए बा। बहुत देखा था, छोरा लगावा था। कहाँ बा मरचा पेड़वा में? अच्छा, हम बड़े कल लाई के रही, दो तीन ठे ऐसे टमाटर फरल रहे, टमाटर लेके चली गई रही, महंगा रही, भी तो नहीं एक टमाटर तो तोड़े नहीं जाए, जाओ आज नहीं, कल जाओ ले गए रहे हो। तो टमाटर कौन तोड़ रहे हैं? मैं अच्छा, पहले के कहे रहा, कैसे पूछ के आओ हमारे खेते में? उसे का जब देखे थे, कोई घास वास बाटे, हम छोड़ लिए। अच्छा, तो उठा जा हमरे खेतों से, जा, खेतों में घास, घास ये ना हो जाइए, तो कोदार हो जाइए। वहाँ आवाज तोता के लेके चलिए, सबका होए। उहे तो अच्छा पेड़वा जाम बा, वो नहीं दे, तू का करबू? फल फूल ना होए, चक्कर में आवा थी वो। तू जा, जा, जा अपने खेत में। ये रची छोला खाली दादी, छोले नहीं, छोल बस चली जाते हैं। दादी ने दादा, हम छोलही न देबै है। जा, हवा, हवा कुल लेबे, कुल घास में इतना उधर ना छोलाते, इधर तो ओकर अरे, उनके सब भैंस और ना छोले के का करब, इन्हें देखे हमरे भैंस ना जगह। तोरे भैंस बाटे है। अरे, उठबू नहीं पहले। छोले न देबू? नहीं। नहीं, ना छोड़ ले, बस दूसरे खेत में जबरी नहीं करेगा। अरे, छोड़ ले ही रचका। अरे, कहाँ खुरपिया बढ़ा जाता तू? ना छोड़ ले बाबा, खुरपिया ले ले। ए, ये तो नहीं घसीट नहीं, नहीं, हमार पेड़ कट जाए। हमार खुरपिया ले ले। अपने पेड़ के लगे रखा है ये। अरे, पेड़वा हम देख के छोलत है, पेड़वा थोड़ो का जल्दी उठाइए। हमार खुरपिया ले ले, ना तब तक। अरे, जल्दी छोले दे तू। अरे नहीं, हम काटे ले ले खुरपी। ला दे। मार हल्ला करे है, अरे, रच घासे छोले आई, लेते जात है। मारा यही हल्ला करत बा। चल, चल। का मार घसिया मार तो चलवा कहाँ ले जात? तब जा, ये जल्दी जा। छोले न देबा? नहीं, जल्दी। जा जल्दी से। जल्दी उठ, जल्दी से। उठ जल्दी से। अब हाँ दूसर के आए ना, तब छोले देबू खुशी से। और हम आए तो भगाई दिया था उधर। आई ने तो, आई ने घास छोले, घास के बहाने आवे, हाजी खान ले जाई है, ये बगल में माचे बा, तोड़ ले जाई है। आम, केला, संतरा, मौसम्मी कुल फरा बा ना, उहे रोज दू दू फल ले जात ही, खात ही। तब मोटान है ना कोठी लाए से। खा मोटान है। हाँ, चला ही है। तब खाई खा मोटान है, मार चोरी चल जाए। चला। चला ही है, जाई दे। चली जब देखा। जल्दी जल्दी तोड़ ले, केहू बा नाई। ई घसिया में चोराई लेबे, केहू देखी न पाए। इतना बोड़ा फरी बाटे है, केहू लागत देखत ओकत नाई, अब केहू बा नाई। चला मार घरिया के बटरो तोड़ ले। हाँ, चला देख ले खेतवा तो आपन। हे, ई कवन हवे? अरे माई, देखा। अरे, आ देखा, भैया, कितनी आवाज, कितनी आवाज। भैया, बुढ़वा चुरा, हम देखे भाई। भैया, देखा, करिया का बुढ़वा से बड़ा हवा वाला। ये देखा। अरे बाप रे बाप। ये कुल झरा बाहर चोर भाई, मेहनत हुआ। रोज पहुंची रहता, देखो तो भाई, निकल तक नहीं है। है ये। दादी, तारा कुल बोरा जितना रहा, कुल ये झरी में कुल बीन बीन में रखत रहे हो। ये बीना ना है भाई, तोड़, हम देखे ना, कैसे तोड़, कैसे छुपाऊ है। छिपावे देखा है? देखे है। अच्छा, जल्दी या गिरी में देखा था, या कुल निचवा, या कुल देखा था, या कुल गिरा बाटे। गिरा का ना लुका था, बिना हम कहीं गिर जाना है। अब वो वहाँ से हटा के यहाँ आ गए, बोरा भर मत। घास रहा है, देखा तो घसियन के, अब ये की तो लोग खुरपिया कुल ले ले। देख ले या गिरा बा कि ना, ये कुल बिन बिन या कुल रखत रहे। और मारू खटास काट के खुरपी से। नीचे कैसे अब जा रहा था, 10 लाख रुपये लग बेच दे कुल। हाँ, बेच देबा। अच्छा, उठा यहाँ से जल्दी से। तू ही हुआ। उठबे नहीं रे। बोला जाता रस्ता, ये रस्ते घास उठबो कि नहीं? मारे, मारे भाई, मारे, मारे, मारे। इतना घास भी तुम्हें मारे अरे ना, तसला लेके जा। घास भी आई हो मारे नहीं। दिन भर बाबूजी रात लुक लुक वहाँ से लुक लुकाई, इधर वहाँ लुक लुकाई है। और के खेत ना देखा। खेत मारे से, फिर घर क्यों है ये नहीं है, बेगदार दांत का बात है। हाँ, तब ऐसे ना, ना तो डांट खाती ना, उबे नहीं करती। हाँ, वो तो बेगदार दांत का बात है ना। वही ना तो फिर के बा ना आगे पाछे, ये ना तो ज्यादा बढ़ जाता है, है। अब का, अक्कल नहीं, ये मारे, हम तो बता दे। हाँ, चला, हमारे ये देख ले आओ कहीं। हाँ, चला, अब यही कुल बोरो गिरा देते। हाँ, चला, चला, देख ले है। अब चला। यू कुल अबे भारू है ने, हाँ। समझ में आ गया, दो तीन टमाटर पेड़ का उखाड़ के ले चली गई रही। अरे, तो नहीं ना, इतनी बुतलिए खाना ना, उसने ऐसा मुँह खा लेता है। अरे, वो आँखें ना देखे भैया, चल, जाए दे। चल घरे, चला। चल घरे अब। चला घरे चलिए, कल फिर आइए ना तो बताई। अरे माई, कहाँ जात हऊ? रास्ता अरे, रास्ता इधर है, तू अरे कहाँ? हाँ, एक भुला कचरवा में जात है, चल, चला। हाँ, चला। चल। अब बताई ना तो का कुल आवाज ना आई हो तो पूरे सनिया के पेड़वा ले चली जात अरे, कुछ कहा जिन भैया समझा सही ना, चलता ना। तू जाना, आ जाओ, हम बुला दे, हम दमता जात ना, उधर, उधर, चला, मरचा तोड़े। चला, अब फरियाद ना हो, चला, अब नहीं आप छुपे में, हाँ। आपकी ये ना, अब के उनका पकड़ा, बल भरे मारे। हाँ, चला। तब ना आइए। चला। हाँ, चला, अब चलो।